भाई। हाँ। घर वाले यार बहुत हमें कचुआए पुतले भाई। ई का है? यार बैठे नाहीं देते हैं एको मिनट, कहूँ हुआँ जाओ, कहूँ हुआँ जाओ, कहूँ हुआँ जाओ, जीव कचाने काम में से। अरे तो चले। कौनो मेर अमल लाग रहा, भाग के ना लाओ, आस्की उसकी खवा। आस्की देई? हाँ, लाओ। वो रहे है। लाओ फिर। लियो खाओ फिर। बोलो फिर फोनवा आएगा। हेलो। हाँ भैया, मंडिया में आना, सब्जी लेत रहे। आलू लेओ 20 रुपया किलो। लेओ भाटा 10 रुपया किलो। गांजा दारू फ्री, गांजा दारू फ्री। चलो तुम्हें दिखाई दी खेतवा। कहाँ? अरे या है। अरे यार, यहाँ सब झाली है, बड़ी दूर से तू ले आ। अरे या खेतवा गवे है, ई बहुत। यहाँ पानी तो अरे तो भरा है, अंगना में केकरे खेत होत है, झाली नुंगारी किनारे खेत होत है। बस छोड़ दे। यहाँ बताओ तो खेतवा दे। या देखो कितना बढ़िया सब लाग है। यहाँ हुआ है? हाँ, यहाँ बेचित है। खेतवा हमरे समझ में आवत नहीं, पानी बहुत है यार। अरे तो पानी बरसी तो पानी न रही। हाँ। तो दसहरिया खेतवा काहे बेच दे हो? बड़ा बनाई देबो काम, हम ना बनाई देबो। सुबह सुबह आके बड़ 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 करत हो। ठीक है, ठीक। का फुसुर फुसुर? अरे इनका मेड़ ना भैया, सुनो। कोनो घपला होए तो हमें बताई दियो भाई। अरे इनका मेड़ बांधे के पड़त है, कौन किनारा करे के पड़त है, यही से कहा था, बेच दे, बेच देबे आज हम। आज तू ना पैबो अब, तू देख लो भैया यहाँ। तो मने अरे दाम, सीटी मार दाम हो। दाम वाम का? अरे दाम हमार तो तय हो जाई, पहले खेत देख लो, चारी किनारा बहुत। खेतवा तो हम देखित है। हाँ। खेतवा तो देखते हैं जौन है। तब कौन दिक्कत है तुम्हें? लेकिन तो दाम दुकान कौनो घपला तो अरे, ना लफड़ा ही। अरे यार, सीटिया बाज है का? अरे भैया, ई सीटिया बाज है का? बताई दिए, हम बर्बाद हो गए इनके चक्कर में। का पढ़ाओ तो साथे लिहा घूमत। अरे साथे का नालायक हो गए। आदमी यार, हमें कुल लफड़ा दिखाते तोरे। कवन लफड़ा दिखाते, कवन अरे लफड़ा? वो यही मेरा इतना चपराहा सीटिया बाज। अरे अब सीटी तोहार बाजी तो बहुत मारत हो का, ठीक है? चुप्पे खड़ा रहो, बनी जाए जो कमवा। हाँ, हाँ। देख लो। अरे कहते काम हम कई ले दो, तुम हर बेच बाँच ले दो, ताए बहुत तो गए है। दमवा मो बताओ ठीक। दाम नहीं दे दो 5-7 लाख। अरे यार, सीटी देखो वह के पहले। अरे, तो देखो पसंद है। देखे नहीं यार, लेकिन ये बताओ, खेतवा में कुछ हुआ तो हुआ था? 9 कुंटल एक बीघा भा है की, मात्र 10। पैसवा तू ज्यादा बताओ। मात्र 10, अरे तो वह वजनाई देखो, 10 किलो यूरिया बहा ना, हाँ, और 9 कुंटल एक बीघा भा है। 2 लीटर डीजल डाल देते, 3 बीघा भर जात है। ये में खेत कहूँ पैबो? एक्चुअली रेटवा ज्यादा बताओ। अरे तो अरे यार, कम दे दियो। सीटी बंद करो इनका, सीटी, हम यार, सीटी, सीटी। सीटिया बजावे में बहुत मजा आवत है। सीटिया दियो इधर। सीटी का बहुत बजाया है, बहुत मजा आवत है, बहुत लौंडा बना हो तो लौंडा। बहुत मजा आवत है। सीटी ला, लौंडा बनत है ये। ये कहाँ सीटी? अरे इनसे हम कचाए गए तो इनका छोड़ो, तू खाली सुनो हम जौन बताई थे तौन। हाँ। तो ठीक है, लेकिन तो दमवा ज्यादा तो हजार खान कम दे दियो। मने 1000-2000 में न निपटी। 1000-2000 रुपया कुल ली। कुल ली का? अब 1000-2000 में न निपटी? नहीं, ना निपटी उपटी, काम को 5 लाख दे दियो तू बस। 5? 5। तू ना जा बाबा, ठाउस। 5 लाख दे दियो तू। सीटिया बजा लो, सीटी बजाओ कभो। सीटी बजाओ है। नहीं, हम नहीं। बहुत मजा आवत है। नहीं, लाओ देखी, देखी, लाओ देखी। ये सब हमें लागत है हुए खेलुहा यार। मुंह घुसेड़ दी। तो क्या बजाई? मजा आवत है सीटी बजाओ। शेर दे की मुंह तेरे। मने सही बेचत है यार, तोहरे। अरे भैया, हमारा है पट्टा है हमरे नाव। तुका दिखाई जब कागज पत्तर। नहीं, कागज पत्तर ना, हम चलब कचहरी में। हाँ, तो चलो कचहरी ना, चलो तू अब्बे चलो, हम दिखाई। हाँ। तुम बेईमानी करी थे। हमें लागत है ये मेरा क्या, वो ये मेरा वक है, तू ये मेरा वक है। ये सीटो ना बजे हैं अब ये। हाँ। अब ये सुधर गए। अब ना बजे। हाँ, अब ना बजे। जल्दी सुधर गए। मार के आ गया, सभे सुधर जात है। हाँ। हाँ। अच्छा। तो रेटवा मने कतायन है, उतने में ना ठीक है? अब भैया 1000-2000 तो कम दे दो बस। हाँ। वो एक दिने है और दिया था मैं 4.5 लाख ना दे थे उनका। ये 4-4.5 हजार बताई हैं, तो अरे सुन ना तुम बहरानियो। बंद ना होई, हैं? बंद ना होई मुँह, हैं? सीटिया, सीटी बजाए हो, सीटी बजाई हो? ना, हम ना बजेबे, तू बजाओ यार। सीटी, बहुत नीक है, सीटी बजाए। अच्छा है भैया, जल्दी बातचीत करो, हम जल्दी बातचीत करो, तुका लेख हो तो लियो, न तो कोनो बात ना, हम दूसरे के दे दी भैया। तू बहुत झंझटी लागत हो। 4.5 वाली में नहीं। 4.5 लाख रुपया न लेबे, 5 लाख पूरा लेबे। हाँ। सामान हो तो बताओ, न तो रास्ता नापो, तुम जाओ। अच्छा, हियाँ आओ, हियाँ। हियाँ आओ। कै रुपया तक देबो तू? अब हम तुझसे हम बतायन। कै रुपया? अरे, ज्यादा से ज्यादा 5000 बस। ना, ठीक है? एक काम करो, रुपया तू 10। तू भूल गयो है, वो 4500 बताई सोई तू। अरे, 10,000 दे पैबो? 10,000 ज्यादा लागत है। फ्री में ले पइबो? नहीं, फ्री में नहीं, नहीं, तू चलो फ्री में लिख दी। ना यार, फ्री में काहे ले? चलिए फ्री में लिख दी। तू का? अरे यार, 1000, 2000 ले लेते हो। जवन कुछ दिया था, जवन ले लियो, कवन तोहार हुआ, आपन हुआ। चलो, कहूँ पार्टी करे। मनहूस, मनहूस। सबका।